लावा हम मांज धोई डाई, हमरे मम्मी का ना करे के परे। इतने दिन से हम आई तहा देखी थे चाची का, हमरे मम्मी का हमेशा डटतीन रहा थी। पता नहीं काहे के लिए मम्मी का हमरे डांटत रहत कि आखिर हमार मम्मी उनके जेठानी जी ही, वनका इतना डांटे के ना चाही, बल्कि हमरे मम्मी का खुदे वनका सब काम धंधा बतावे का चाही। मुला कि हमार मम्मी कुछ बोलती नहीं, होए सही। अब जब हमार मम्मी कुछ नहीं बोलती तो हमहिन का बोली। लावा हम सब टहल कैली, हमरे मम्मी का छुट्टी मिली रहे जौने। लेकिन कि चाची, अगर हमरे मम्मी के ज्यादा भाई बिगड़िहैं तो हमका बोले के जरूर कहे के परी। भले कि मुला हमार मम्मी नहीं बोलती, मुला भाई हमसे तो रहाइस ना होई। यही दिने जौने रोज हम विदा कई के आइन है, वही रोज देखा हमरे मम्मी कितना मारी पीटी ही। मुला हम आइन है, अब सोचिन का बोली का बोली नहीं, हम वही दिन बोल दीत। जैसने न हम आए के दुआरे ठाढ़ भइन, हमार मम्मी जी लइके सूप ऊप निसरी और हमका अंदर लइ जाए के ताई, वैसे न आए के वे यही तिना बर्तन लइके झउआ भई। मम्मी का बरबराए लागी कि बासन मान धो नहीं, अबे बासन परा है, बहारे बटोरे का परा है, सब टहल हमरे मम्मी के गिनावे लागी। राम के मर्जी, हियाँ हम आ गए अही, दुलहिन ठाढ़ है दुआरे, वनका यही तिना करे के रहा। वही दिन हम उनके पंचन के आदत जान गइन है। मुला कि सोची थे का बोली, का बोली, अबे नई नवेली यही। मुला कि अब हमसे रहाइस होई ना। लाओ अच्छा मांज धोए के जल्दी जल्दी धरी, देखी मम्मी जी आई हुए खेते बारी से, तो आपन दई दी खाए पिए खाए का। हाँ ये नईकी दुलहिन, नईकी दुलहिन, तुमका पंचन का बासन वासन मांजत देख के हमें बहुत खुशी हुआ थे कि हमार पतुआ भाई बड़ी नीक है। जब से आई है हमका बहुत टहली से छुट्टी देहे है। मुला कि तुमका पंचन का बासन अबे थोरो मांजे का चाही कि दुआरे बैठ के बासन मांजा। अरे अंदर के अपन खाए पिए का बनाई लिया थू, खाए पिए का बनाई के अपन सबका परस खवाए देवा करा। हम पंचन बासन वासन मांज लेवे, तुम पंचे रहा दिया, छोड़ा खड़ी हुआ तो बताई। अरे मम्मी, काहे हमका ना मांजे के चाही? काहे के ताई? आए, हमका ना मांजे के चाही? अब तो हमहिन का मांजे के चाही, अब तो तुका आराम करे के चाही, हम आए गई ना। अब तू काहे के ताई मांजबू? तुम पंचे बैठा ही ऐसे ही सहता लिया। और हम बासन वासन मांजी तो अब तुम बासन वासन के चिंता ना करा करा, और घरे के टहली तो बिल्कुल भी ना करा करा। अब हम कपड़ा धोऊ, बासन मांजब, बहारा बटोरब, भैंसी के चलौना चलौबे, पानी पियौबे, गोबर करबे, बासन मंजबे और खाए का बनौबे, सब टहली अब हमहिन करबे। तुम ये सब टहली के लिए टेंशन ना लिया करा। अरे नाही, तुम पंचे उठा तो बताई, जा भीतरी जा, भीतरी जा तो बताई, भीतरी में जवन टहली है जा समेट लिया जाए कि हम या बासन वासन मांज लीत है। जा अंदर गैस वैस साफ कर लिए, चूल्हा उल्हा पोत लिया जाए कि। ठीक है मम्मी, जब तुम पंचे हमें मांजे देबे न करबू तो फिर अब तुम्हार कहा उतार नहीं सकित। इतना मना करी है तुम पंचे मनते नहीं हो। अरे तुमका करे का तो हवा है, आज नहीं काल है तो कराइन का है। मुला सोची थे जय रोज ना करा ना करा, नहीं करे के तो एक ना एक दिन हवा है, फिर तुम पंचे करे टहल हम बैठ के खाबे करबे। तनी हमार बुढ़ापा आवे तो दिया। अच्छा अच्छा मम्मी, समझ गए, समझ गए तुम का चाहत हो। बुढ़ापा न लावा, लिया बासन मांजा, हम जात ही अंदर के सब टहल वहल कर लिया, अबे कपड़ा खींचे का है, कपड़ा उपड़ा खींच ली, तो फिर अपन जवन है कि आयु खाए पिए का निखार देबे। और लावा तुम्हारे पंचन के मूड़े में तनी के तेल वेल ठोक देबे, कब से तेल नहीं ठोका है। अच्छा मम्मी, फिर हम जाइत है, कौनो चीज की जरूरत पड़े तो बताओ जरूर हमका। हाँ हाँ, जा तुम पंचे, हम बतौबे। अरे मोरे माई रे माई, दादा रे दादा, पतोहिया मूड़े पे ठाढ़ हिया है, बासन मांजे सास, यही के ताई लाई यही इनका पंचन का, हैं? यही के ताई लाई यही के ठाढ़ होई के तमाशा देखे, हैं? बासन वासन मांज नहीं सकती, तुमका पंचन का भी जीजी बासन मांजे का परा थी, इनसे बासन वासन नहीं मंजवा सकतू। अरे नाही छोटका, यही मांजत रही ही, बड़े कहे कहे तो ठाढ़ भई। अतने बियर से कब से कही तहे तुम पंचे जाए अंदर के टहल कई लिया, हम हिया के टहल कई ली तहे, तब तो ये तनी के जाए के मानी, नहीं बासन छोड़ती नहीं रही। इनका पंचन का छोटका कहिन कि अपन अंदर अंदर के टहल भीतरी भीतरी के कई लिया करे, या सब टहल हम सब कई लिया करी कि नहीं? काहे के जीजी इनका पंचन का बासन नहीं मांजे देत यहाँ, हैं? कब मांजिहैं? आखिर यही तिना मूड़े पे चढ़ाए रहबो, कौनो टहली न करे देबो। देखो एक दिन तुम्हें न पंचन के ऊपर भारू होइहैं, कौनो टहल करे के आदते न रहे तो आज के टहल करिहैं का? इनका पंचन का बेसे आ यहाँ नहीं नहीं टहल न करे का चाही, बैठ के खाए का चाही। अरे नाही चाची, ऐसी बात नहीं है, हम सब टहल कइ ली थे, घरेउ कइ ली, खेतेउ कइ ली। ई तो कबो होबे न करे कि हम केहू के ऊपर भारू होबे, हम टहल न करबे। हम तुम्हरी तरह चाची नहीं है कि खाली सहूर बताई, सबका टहल बताई। हम सब टहल केहू के बताइत नहीं, खुद कइ लीत है। या तो मम्मी जी हमसे जबरदस्ती बासन लइन लिही, नहीं मांजे हमहिन बैठी रहिन है। मनते नहीं यहाँ, कहत हैं कि जाओ अंदर के टहल करा जाए के, तो हम कही कि भाई अभी इनके पंचन के मन है कि हम अबे बाहर वाहर ना निसरी, यही के ताई हम जात ही अंदर, नहीं भाई हम बासन मांज डाइत, इनका पंचन का बासन मांजे थोड़ा दीत। अरे मोया दादा रे दादा, देखत हा, देखत हा, अबे काल्ह काल्ह के चली आवत यहाँ, जवन सबद अबे तक का सास हमसे नहीं बोल सकिस कबो, सास के बोले की हिम्मत नहीं परी, एक्को चीज हमसे, एक्को जबान नहीं चलाइस हमसे कबो। आज आई है पतुआ, पतुआ हमें सीख दियत है। देख लिया, देख लिया, अब काल काल के चली आवत यहाँ, हमका सीख दियत यहाँ, हमका पंचन का सहूर बतावत यहाँ, या हम सबका टहल बताई थे। अरे हम घर के मलकिन यही, हम घर के मलकिन यही तो हम ना बताउबे, तुम पंचे बताओ, तुम्हार पंचन के सास बताई है, हैं? कबो सासों के औकात परी हमरे सामने कटर कटर यही दिना जबान लड़ावे के, जौनी तरह तुम पंचे लड़ाए रही है? सासों से तनी के पूछ लियो, हमरे मुँहे लागियो ना, हम बताए दीत है। हाँ, तुम पतुआ होबू अपने सास के प्यारी, हमरे ताई तो कुछु ना हो समझू। हमसे जो नीके तीना रहबू तब तो सब कुछ होहू, नहीं हम तुका वो दिन दिखाए दिया बना, तू कबो देखे ना होबू समझू। चाची तो हमरे सास के तीना तो हमका बिल्कुल समझबे ना करी, सबसे अलगे हमका समझो। अगर तुम पंचे सबसे अलग यह तो हमहू सबसे अलग यही। देखत यह, देखत यह, मुँह तोहार सिल गए का? मुँह तोहार सिल गए बैठी यह, घूर हस। पतुआ कैती बोलबू कि हमरे कैती बोलबू, आय? कछु एका बताऊ कि ना बताऊ, हम घर के मालकिन यही कि ना यही? हमसे देखत यह कौनी तीना जबान लड़ावत यह है। इनका पंचन का समझा ले, नहीं घरे से बहिहार दिया भाई, हाँ। हम पंचे का बोली तुम्हरे कैती, का बोली उनके कैती, दू मिला समझ लिया। जवन है कि छोटका तुमहू का पतुआ का हमरे यही तीना नहीं बोले के रहा है। आखिर हमहिन मिनहा करीने कि हाँ जा तुम पंचे अंदर जवन टहल या समेट लिया जाए के, तो वह जात रही ही। अब तुमहिन आए के बीच में वहका बर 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 लगाए, वहका अकेले ज्यादा बतावे लागियो। तो भाई हम नहीं बोलित, नहीं बोलित, मुला कि अब वह बोलत है तो का करी, वहके जबान तो पकड़ न लिया भाई। तो एक बात तुमहू पंचे कान खोल के सुन लिया, जब उनके जबान नहीं पकड़ सकतू तो हम आज ही इनका घर से बहिहार देवे। हाँ, ई तो कह दिया कि हमसे जबान ना लड़ावा करें और जवन टहल हम कहा करी तवन करा करें। कही थे बच्ची तुसे कि चाची यही, चाची यही, चाची से इतना जबान ना लड़ावा करा, ना लड़ावा करा, ज्यादा ना बोला करा। जवन कहा करें चाची माना करा। तुम पंचे काहे के ताई हर घंटा खतरा मोल लियत रहा थू? आपन तुमका पंचन का खाए पिए का मिलत है, जवन टहल सपरे करा, ना सपरे ना करा, मुला की ना बोला करा ज्यादा। जाए अच्छा, अंदर जवन टहल परी है समेट लिया, हम बासन मांजित है। ठीक है मम्मी, हम जाइत है, तोहरे वजह से तो हम शांति में रही थे, नहीं आज ई दिन देखे के मिलबे न करते तुहका। तो भौजी, आज का बन रहा है भाई? आज तो सुनी थे कि सीमा खाए का बनाई रही हैं। हाँ, हाँ भाई, आज तुम्हार पंचन के पतुआ खाए का बनवती है। थोड़ बेर सबर करा। अब भाई, हम नहीं जानित का बनत है, वही लइके आई है तो खात पियत जाया। हमसे बताई थोड़ा है कि आज मम्मी का बनउबे। आज उनके पंचन के पहिल रसैया रही ही, कहीं कि हम आज खाए का भाई बनाइत है तो तुम पंचे आज रसैया में ना हिली, हमका बनवाई दिया। तो हम कहीं ठीक है भाई, हमका छुट्टी मिली यही बहाने की नहीं। अरे भौजी, का हुआ आज छुट्टी मिली? अब तो रोजे छुट्टी रहे। अब तो भाई पतुआ जवाइन गया है तो रोजे बनउबे करे, खाए पिए का खावा पिया जाए सब केहू। और छोटकऊ कहाँ गए? अरे भैया, वहीं ड्यूटी पे गए हैं, आज भिनसरहिन गए हैं। कहे कि आज अम्मा कौनो जरूरी काम है, कौनो मीटिंग वीटिंग यह है, वही के ताई हुआं से फोन करे रहे सर कि जल्दी चला आया, और कहे जल्दी काम हो जाए तो फिर चला आवे। आवते होइहैं, नहीं तो भाई मीटिंग हुआ हुए, अब वहीं नाश्ता पानी आपन कई ली हैं और वहीं तो खाइहैं पीहैं। पापा जी, चाचा जी, हाथ मुँह धोए हैं? हाँ, हाँ भाई, हम तो धोए यही। हमहू धोए यही, हमहू धोए यही भाई, का बा बनाई लायू? अरे चाचा जी बताई, हमरे भैया आवा रहे हैं तो गाजर लेके आवा रहे हैं, तो हम कहें कि बढ़िया खूब दूध वूध डाल के दूधो लावा रहे, वही खोवा जारिन है, वही से हम कहें लाओ बढ़िया हलवा बनाई जाई गाजर के। और पहली रसोई में मीठा चीज में हलवा हम खवाए दी सबका, खाए के अब सबके बतावा कैसा बना है। अच्छा भाई, हलवा के नाम है सुन के तो हमरे मुँह में पानी आइ गवा तुरंत। हमका हलवा गाजर के बहुत पसंद है, बहुत ज्यादा पसंद है। कहे भौजी, भौजी से पूछा, पहले हलवा बनवत रहा तो हम वही ठाई चूल्हा लगे हके लगे बैठा रही कि पहले बनते मान हमहिन खाई। हाँ, हाँ भैया, खात तो हवे भैया है। अब कबो बनबे नहीं करते, कबो न गाजर आवे, न केहू रगड़े, न बनाए। हमहू भाई गजरी के हलवा बहुत पसंद तो हबै है, मुला जब मिले तो खाब, ना मिले तो भाई कहाँ खाबै। अच्छा सीमा हो, लिया एक बात और सुना। अब आपन भाई पहली रसोई तू पूरा करियो, अब हमार फर्ज जवन है वहका पंचन का हम पूरा करी। या लिया जवन है कि खानदानी हार सम्हारा, इतने दिन से पीढ़ी दर पीढ़ी चला आवत है। अब तक का ये पहिनी, अब अपन छोटको के मन कहत रहा, वहू पंचे पहिनत रही, यहू पहिनत रही, दू मिला पहिनत रही। लिया या हार तुम सम्हारा। अरे पापा जी, इतना महंगा हार, इतना वजन हार और इतना सब कुछ, हम का करबे? हम कहाँ संभाल के रखबे? हम इतना न कबो पहिनत रहिन है। हमरे भले कि भैया अमीर रहे, चाहे जवन कही तवन लाई देते, मुला हम कबो इतना चीज नहीं पहिनिन भाई। तो अब कैसे ले लियो? फिर मम्मी चाची की आए तो हम कैसे ली? अरे लिया तो बताई, तुम पंचन का अब चाही कि? अब चाही तो फिर दीन जाता, थम्हावा जाता, नहीं ऐसे थोड़ा दीन जाते। अब तुम्हार फर्ज आए यहका लिया। अब आज पहली रसोई तो पूरा करो, अब तुमका पंचन का मिल के। अब कबो तोहार जो लड़का, तोहार पतुआ वतुआ आए तो फिर वहका पंचन का दिहियो। तब तक अब तुम पहिना ओढ़ा, धरा लइ जाए की। पकड़ा तो बताई, जवन है कि इतना के हार सबका मिलबो नहीं करते, बड़ी नसीब से मिलत है। लइ लिया, लइ लिया, अब तुमका पंचन का चाही लिए का। अब हमार सबके पे पर से अधिकार खतम भवा, अब तुम पंचे सम्हारा, धरा। ली अब लइ जाए के धरा जाए के जहाँ धरे, कोई संभार के धरी, हेराए ना पावे। बहुत भाई बड़ा हार है वे, हम तो ये तरह का हार देखे नहीं रही असली मा। अरे मोए माई रे माई, या हार हमका जीजी एक दुई चक्कर पहिने का दिही, अवर कबो दिही ना, कबो देखाऊ के ताई नहीं दिही। और या हार देखत हा, देखत हा पतुआ के हाथे पर थमा देत गई, पतुआ के हाथे में थमा देत गई, ना हमसे पूछे ना जाचे। मुला हम या हुए थोड़ा देबे, हम या हुए थोड़ा देबे, हम वहीं लाई ली थी, लाई जाके अपने पेटी में धरबे। बड़ी चली यहाँ, यानी कि हक न जानी कहाँ से काल काल के चली आवत यहाँ। घर के हारे संभारिए, संभारे लायक यहाँ नहीं, हमारी तीना भला केहू घर के चीज संभाल पाई। अबहीं छोड़ ली थी तो फिर लाई जाइए, बड़ी चली यहाँ। हमसे एको चक्कर पूछे नहीं। या जवन बैठा है, या जवन बैठा है, जौने कमाही पे हम बहुत बोली थे, या तो यही कहती हम ऐसा रहा थे। हमरे कहती कबो बोलबे नहीं करते, ना कौनो बात हमसे बतावे। हियाँ लावा तो बताई हम तुमका पंचन के हार को दई रहिस। अबे तुमसे पंचन से संभरे इतना वजन वजन, इतना बड़ा बड़ा के हार। कौनो रोज कौनो कहती से केहू घुस के लूट फूंक लई जाई, तो फिर ये खानदानी हार तुम्हारे न पास रही। हाँ तो नहीं तो, जे पंचे संभारे वाला है, वहका पंचन का ना एको चक्कर संभरवाई। और जे अबे काल काल के चला आवत है, वहका हारे पकड़वाए दही। हम लई जाए कहे धरे। देखत है, देखत है एका छोटकी का, अउते मान वहके हाथे से छुआ लिस, तिनका भाई अदब नहीं करते कौनो चीजी के। अरे छोटका, केहू अउर नहीं दे दिस, तुम्हारे पंचन के बड़के भइये देहे हैं। बड़के भइये इनके पंचन के हाथे में थमाए हैं, कहे हैं कि अब यहाँ पे तुम्हार पंचन के अधिकार भवा। आखिर तुमहू तो जानो तो पीढ़ी दर पीढ़ी हार चला आवत है। अबे तलक हम दोनों मिला पहिनिन ओढ़िन, अब इनका दई दिया, ये पहिने ओढ़े, फिर अपन आगे की पीढ़ी में फिर मिले कि नहीं? कहाँ की आए बड़ी पीढ़ी दर पीढ़ी, जेकर कि हमार सास ससुर मरत समय हमरे ना जमीन जायदाद कई गया है, वही दिन ये हारे में खाली हमारी हिस्सा है। तुम्हार पंचन के पतुआ के कौनो यह पे अधिकार नहीं है, समझू? यह में तुम्हार पंचन के कौनो हिस्सा कूढ़ा नहीं है। जय दिन पहिने के मन कहे पहिन ओढ़ लियो, अब यह हार हमार भवा। अरे तुम पंचे या का कहतू है बच्ची, का कहतू है? कब बप्पा अम्मा या कहि गए हैं कि हाँ हार छोटका के आए? तुम्हार पंचन के हार तो बप्पा कबो नहीं कहि गए, अम्मा कबो नहीं कहि गई। अब तुम पंचे झूठ भले की बोल के लइ लियो। कहि नहीं गए तो का भई, का भई कहि नहीं गए तो? मुला की जो जमीन जायदाद हमाई दिहे, तो यहू उनके दिए के मन रहा, मुला की तुम पंचे धइ ले रहो तो भुलाई जा रहे हैं, लेकिन कि अब दिया बथुआ रहो हम। अब आज छोटका तुम हमार पंचन के बहुत अपमान और कइ दिहू। अबे तक जवन करत रहू करते रहिन, हम कुछ बोलत नहीं रहिन है, सुन लियत रहिन शांति से। अब आज के दिन हम जब हार अपने पतुआ का दीना, तो तुमके हाथे से हार लइके वहू के अपमान करियो, हमारे करियो। अब हमसे ये घर में एक पल न रह जाए। अब हम रहब नहीं है घर में, जवन है कि जेका जेका हमरे साथे चले खोए चले, नहीं तुम सब रह जा, हम इनके सबके साथे अब ना रहबै। तोहका जनात नहीं का है भइया का कहत हैं? भइया का कहत हैं, सुने कि नहीं सुने? अगर वह घर छोड़ के गए तो हमहू घर छोड़ के चला जाबै कि तोहार दई दे चुप्पे। तुमका ये खवाए पियाए ना दी है बनाए के, ये ना खवाए पियाए दी है, कामे हमही हुए, हमरे तरह को बोला करा, जात है जाए दिया, जाए दिया, देखा कहाँ रहती, काल परों में घूम लौट के फिर आई हैं। हम ये घर में खुदे न रहबै अब, अब हम यही घर में खुदे न रहबै, जहाँ हमरे मम्मी पापा के इतना अधिक अपमान हुए। हमरे भैया खुदे इतना बड़वार हैं, पापा खुदे इतना बड़वार हैं, हम उनके हियाँ चाहे पूरी जिंदगी सबका लइके रहबे, तबो केहू ना कहे। हम कह देब तो हमरे नाव घर दुआर लिख दीहे, समझू? हमें बड़े दूसर घर बनवा दीहे, तुम सोचियो का? जा, जा, देखी तो कहाँ रहा तू, कई दिन रहा तू, जा, जा, सब केहू जा, निकरे घर से हमरे। आज हमरे घर वाले हमका देखिहैं तो बहुत प्रसन्न होइ जइहैं, बहुत खुश होइ जइहैं जब बतउबे कि आज हमार सरकारी नौकरी होइ गई तो। हे अम्मा, हे अम्मा, तनी अपने बेटवो के देख लिया, तुम्हार पंचन के बेटवो आवा है, का आवा हुआ था यहाँ? हलुआ अलुआ बना, हलुआ खवाई हुआ था। चला भले केहू मीठ चीज बनवाए ले आ, आखिर हमहू पंचन इतनी बड़ी खुशखबरी लइके आवा ही। हाँ बेटवा, हलुए बना रहा, हलुए खवाई हुआ रही ही। खुशखबरी? कवन खुशखबरी हमार बेटवा लइके आवा है भाई? बतावा, हमहू तो जानी आखिर। अरे हे अम्मा, जाहे के तू इतने दिन से भगवान से प्रार्थना करत रहू, हमरे बेटवा के सरकारी नौकरी होइ जाए, सरकारी नौकरी होइ जाए, आज हमार सरकारी नौकरी होइ गए, पक्की होइ गए। सही मोर बेटवा था, हमें तो विश्वास ही नहीं हुआ था तिनका भाई, तुम्हार पंचन के सरकारी नौकरी होइ गए। सही सही आप कहत हैं आपके सरकारी नौकरी होइ गए। चला हम तो बहुत खुशी ही, बहुत ज्यादा खुशी ही कि आपके सरकारी नौकरी होइ गए। सही बेटवा, तुम्हार पंचन के सरकारी नौकरी होइ गए। चला, यह तो बहुत अच्छी बात यह है, बहुत अच्छी बात यह है। इतने दिन के मेहनत कम से कम सफल तो भई। हाँ, हाँ चाचा, हमार सरकारी नौकरी होइ गए। अब हमार तनख्वाह 1.5 लाख रुपया हमका मिली। अरे दादा रे दादा, 1.5 लाख रुपया! हियाँ हम पंचन 20-30 हजार रुपया नहीं देखे ही, 1.5-1.5 लाख रुपया! का करिहैं हमार जिज्जी और जियत जी हमार, का करिहैं इतने इतने पैसा के, राम के मर्जी। बेटवा हो, तुम्हार पंचन के नौकरी लाग गए, हम तो बहुत खुश अही। मुला के अबे जौने हम काम का कही था, वह काम पहले करत जाओ। सब केहू अपन अपन बियग पियग करा और चला, चाहे कहूँ सड़किन पे रहबे, मुला अब ये घर में एक पल न रहबे। का भाई अम्मा, कौनो बात होइ गया है का? काहे के ताई बप्पा यही तीना कहत हैं घर से निकरे वाली बात? अरे कौनो बात नहीं होइ गया है, मुला तुम पंचे कबो ध्यान नहीं देत्या। घर से निकले वाली बात बा, काहे के ताई बप्पा कहे न, देखा थे चाची का जबे हुआ तबे मम्मी का सुनावे लागत ही और बप्पा को सुनावे लागत ही। आज यही हार हमका दई दिही, मम्मी बप्पा दई दिही, तो यही हार हमसे छुअल लिही। आखिर यह हार अब हमका पहिने ओढ़े का चाही कि ना चाही, यह अलग के बात यह है। मुला कि मान लिया हमरे हाथे में थमाए नहीं तो ऐसे थोड़ा चाही कि हाँ लइ लिए, और जब हुआ तब बताइए कि हमरे नाव सब जमीन जायदाद यह है, हमरे नाव सब जमीन जायदाद यह है। यही तीना कहे कहे के हम जब से आए यही हमार सुनत सुनत कान पाक गवा। अब आज हम पंचन फैसला कइ लिए कि अब हम ये घर में न रहब, चाहे जाए के अपने नैहरे में रही। तुमहू चलो हमरे नैहरे में रहा। और अपन अब तो तुम पंचे बताए दिया कि नौकरी लाग गया है, खुदे अपन साल 2 साल में खूब बढ़िया मीर घर बन जाए, खेत बाड़ी लइ लीन जाए, सब काहो के व्यवस्था कइ लीन जाए, काहो के कमी ना रहे। मुला या घर में एक पल ना रहबै। तो फिर ठीक है, अगर ऐसी बात यह है तो कौन कपड़ा लत्ता लिए के जरूरत है? ये घर में सब कुछ पड़ा रहा दिया, कौनो सामान लिए के जरूरत नहीं है हमका। या पैसा खुदे हमार मालिक देहे है, चला हम ऐसे सब सामान अबहिन लइ लेबै और अपन हमका अत्ता पैसा या मिले ना, अबहिन कहि दिया मालिक से जाए के तो हमका 4-6 महीना के तनख्वाह एक बिना कामेन के दई दी और हम घर दुआर सब कुछ लइ लेबै। तुम पंचे परेशान ना हुआ मम्मी पापा। आज बेटवा तुम पंचे हमार सब ख्वाहिश पूरी कइ देहा। हम जवन जवन सोचत रहे न सब कुछ हमार पूरा होइ गवा। चल अब हमहू केहू के ना सुनबै, एको बात ना सुनबै। छोटका अबे तक का हमें बहुत सुनाई, बहुत सुनाई, मुला कि अब हमहू ना सुनबै। चला हमहू चली है, अब तुम्हार पंचन के कहा तो मानबै करबै। भौजी जब कहत हुआ तो हमहू एक बात कही। काहे नाई छोटकऊ, कहा कहा, कवन बात या भैया, कौनो हमसे गलती होइ गई? हे भौजी, थोरे खाबै, यक्कै रोटी खाबै दू जूनी मा, मुला कि हमहू के अपने साथे लेहे चला। थोरे खाबै, जवन टहल कहबू सब टहल करबै, लेकिन कि भौजी हमहू के लेहे चला, हम तोहरे भैया के बिना हम रह ना पउबै यह घर मा। अरे अरे देवर बबुआ, या तुम पंचे कवन बात कहत हा? तुम आखिर चला जइहो तो छोटका का करिहैं? छोटका का करिहैं, अकेले रहिहैं? अरे मोरे माई रे माई, देखत हा, अब यहू पंचे चला जइहैं तो हमका जिनके पैसा पे इतना गुमान रहा है, हमें एको रुपये ना मिली तो हम करबै का, खाबै का? मैया रे मैया, हम या तो आज बहुत गलते बोल दीना। भौजी हो, अब ये पंचे चाहे रहें चाहे जवन करें, हम नहीं जानित, हमें पता है तुम दोनों लोग हमें सिए पाल के बड़ा करे अहा, जैसा हमें साथे सब कुछ करे अहा, हमका पढ़ाए लिखाए अहा, वही के बदौलत आज हम जवन 15-20 हजार कमाइत थे, नहीं एको रुपया देखे का पाइत। तो जब तुम पंचे हमारे साथ देहे अहा, तो हमका छोड़ के कैसे जाए सकत हू? आए, हमका छोड़ के कैसे भौजी भैया जाए सकत हू? हम जाबे तुम्हरे साथे, हम चलबे तुम्हरे सब जने के साथे, हमका लइके चले का पारी, हमका अब खवावे पियावे का तो परबे करी तुमका सब जने का। छोटकऊ, तुम का करे चलिहो, तुम यहीं रहो, तुम हमहू सबका जाए में बिघन डालत हौ। नाही भइया, हमका लइके ना चलबा त हम तोरे पाछे पाछे अउबै जरूर, मुला हम या घर में रहब ना, ई तो तुमहू लोग रहा, तबै रहबै। चला फिर भाई, मनिहा ना तो चला, चला। अच्छा, सब केहू निकरत जा घर से। अरे मोरे माई रे माई, सब केहू जात है हमें छोड़ के, हम काव करी, हमरे अब समझ में नहीं आवत है, जाई के जिज्जी के गोड़वा पकड़ ली का? हे मोर जिज्जी, हे मोर जिज्जी, हमें छोड़ के ना जा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई है, हमें माफ कर दिया जिज्जी, हमें माफ कर दिया, हमें छोड़ के ना जा। तुम पंचे ना जाबो तो केहू ना जाई है घर से। भला बतावा ले, अगर सब केहू हमें छोड़े छोड़े चला जाबा तो हम के के सहारे हम रहबै? आय, हम के के सहारे जीबै इतने बड़े घर में? हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, जवन हमेशा यही चीज सुनावत रहन, हमारे नाव या है, वा है, खेत बाड़ी है। तुम्हरे पंचन के पतुओ के साथे बहुत गलत व्यवहार करिन। मुला कि हे जिज्जी, अब कबो हम कुछो न बोलब, कुछो न बोलब, माफ कर दिया हमें। तुम्हरे पंचन के आज समझ में आवा, आज समझ में आवा? इतने दिन से हम समझावत रहिन तब नहीं समझ में आवा, अब जब आज सब केहू घर से गोड़ निकाल लिहे हैं तब समझ में आवा, और पहले नहीं समझ में आवा रहा है। अब मनिहे तो ठीक है, नहीं तो हमहू जात ही। हे जिज्जी, हम तोरे सब केहू के बिना रह ना पउबे, तू सब केहू छोड़ के चला जाबा तो हमहू भगवान किहाँ चली जाबे, यही हुए और का हुए। अरे छोटका, शांत होइ जा तो बताई, शांत होइ जा। या तुम पंचे का कहतू है, भगवान किहाँ काहे का जाए के नाव लेतू है? आय, हम सब अही नहीं का आखिर? हम सब तुम्हरे अही नहीं? अरे घर छोड़ के जात रहिन तो का भइन, का हुआ? तुमका पंचे का भुलाई जाइत हियाँ, कबो मिले ना आई तुमसे पंचन से। जवन है कि चला ठीक है, अच्छा तुम पंचे कहत यहाँ कि ना जाई तो कौनो बात नहीं। चला भाई, ना चला जाए, जरूरी है का? छोटका जो मान गए हैं अपन गलती, तो यहीं रहा जाए, सब केहू अपन मिलजुल के रहा जाए तो ज्यादा नीक लागत है, अपन पूरा परिवार रहत है। अब हम सब केहू वहीं चला जाबे, यहीं रहिए, थोड़ा नीक लागे। वही में हमारे सबके जीव लाग रहे छोटका के बिना, और छोटका का हमारे सबके लाग रहे। चला अच्छा भाई, अब जब सब केहू के मन यही है तो हमहिन काहे के ताई जौन है कि सब जने के मन तूरी, सब केहू रहा मिलजुल के, हमहू तो यही चाही थे। मुला कि रोज रोज के लड़ाई झगड़ा हमें नहीं पसंद रही। रहा भाई, अब यही सब केहू मिलजुल के रहा जाए, लड़ाई झगड़ा अब कौनो ना हुए। चला अच्छा, मुँह ना बनवा, शांत हुआ अब। तो हाँ बहिनी जीजी हरी, देखियो सब केहू हमरे देवरानी के लीला। आखिर पैसा के घमंड तो बहिनी हरी कबो करबे न करे, पैसा वैसा घमंड न कबो न करे। समय कब के के कैसे चल जात है कुछ पता नहीं चलते। अब देख लिया आजे के दिन आए हमारे बेटवा के 1.5 लाख रुपया के नौकरी लाग गई। अब इनका पंचन का पैसा के बहुत घमंड रहा, जबे हुआ तबे हमें खेत बारी का सुनावे, पैसा का सुनावे। अब आज के दिन घर छोड़ के जात ही तो जाए नहीं दियत हैं। अब आज इनके पास समझा जाए एको मनई न रही है तो इनके पास समझा पैसे रहे कुछ नहीं है कि नहीं बहिनी हरी, पैसे सब कुछ नहीं होते। घर में केहू ना रहे ना तो तू बहुत पैसे लेहे रहबू, धरे रहबू, तबो तोहार मन ना लागे। चला बहिनी हरी, अच्छा है, अब कहत यहाँ ना जात, अब ना जाब भाई, सब केहू मिलजुल के रहबे तो बढ़िया तो लगबे करत है। हमारी घर टूटे चली जाबे तो। अब भाई हलवा उलवा बना है, सब केहू हलवा खाई। एक तो इतनी बड़ी खुशखबरी आई है, हमारे बेटवा के सरकारी नौकरी होइ गई है। तो बहिनी जीजी हरी भाई बताई जरूर करके कि वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सब जनी के लगे जल्द से जल्द पहुँच जाए।